जाओ कल्लू, यस कचुआई दिहो। सुबेर में से तू आयो हो, ओकरे बाद यक्के टोक कहो, तुरंते चल दिहन है, और ना सोचेन ना समझेन, चल दिहन। और यह दुनिया भर अबहीं चलौते बाट्यो, कब तक चलइबो, कहाँ लई जात बाट्यो हम्मे तू? आज जौने जगह तोहे लई चलित बाय ना, तहार अला भला कुछ तो होइन जाई मैं। कवन अइसन जगह तू हम्मे लई जात हो जहाँ हमार अला भला होई जाई? सुबेर में से कचुआए हो, लइके जात हो, ना पानी दिहो एको घूंट कि लाओ पी लेई, ओकरे बाद चलौते बाट्यो तब से। यह झालिम, वह झालिम, यह झालिम, वह झालिम, यह गन्नम, वह गन्नम, मेढ़े मेढ़, मेढ़े मेढ़, कहानी कहाँ लई जात हो हम्मे तू? सुखे काका, जौने जगह तुहे लई चलित बाय, अगर तू वहाँ तक कौनो मेर पहुँच गयो, तो आज के बाद तुहे केहू घर में कूदे काम नाई लागी, और ना आज के बाद तू रणुआ सणुआ कहा जाबो। लइके चलो या ना लइके चलो, लेकिन निरहू मजा लइ लिया था, बनवारी लइ लिया था मजा तो तू लेबो। आय, रणुआ सणुआ कहबो हम्मे? काहे कहो तू, काहे कहो? सुखे काका, रिसिहा ना परो, तुहे एक ठो बाबा के लगे लई चलित बाय, और वह बाबा जेकर जेकर आज तक हाथ देखिन है, तेका तेका दोबारा हाथ देखावे नाई परा है, तोहरो कल्याण होई जाई। अरे यार, तो सड़क सड़क चले के चाही कि झाली झंगुल माखी के लई जात है बाबा के लगे? का समझे हो तू, का समझे हो? यस तस बाबा जाने हो उन्हें, बहुत प्रसिद्ध बाबा हैं। उनका रास्ता रोडे सोडे पर की नाई रहत, यहर से वहर से कोना तिरछा मेढ़े पर की झाली माखी जाई के जो कोनो मेर उनके लगे जो तो पहुँच गए और जेकरे ऊपर हाथ धई दिहिन तो जान लियो तेकर एकदम साफे होई गए। हे भैया, हम सबके खानी साफ नाई हुआ चाहित, हम जाइत बा घरे, ना हम उनके लगे जाब, ना वो हमरे मूड़ी पर हाथ धरें और ना हम साफ हुआ चाहित है। रोज कहित है और आजो कहे परा, रह जाबो अपने दादे खानी। अरे यार, तू बतिया समझते नाई हो, पहलवे लब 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 बोल दियत हो। अरे हम खूब समझित बा, मूड़ी पर हाथ धरिन कि सब साफ भए और हम वो हमें साफ होहू नाई है। अरे अरे, बतिया सुनो, जेकरे मूड़ी पर हाथ धरिन है तेकर परेशानी साफ होई गए, तेकर दुख बीमारी नाई तेका घेर लिस के ते परेशान होई गए कस के। सुखे काका, तुहे लई जात हन बाबा के लगा कि तोहार हाथ देख के तोहार बियाह गौन होई जाए, कौनो मेर तोरे दू ठो लड़के पड़के होई जाए, लेकिन अब तू यह मेर बात कह दिहो कि अब हमरे लाग गए रिस और हम जाबे नाई करब अब। कल्लू, जा यार, तुमसे मजाक करीत बा, तब से तू जानी नाई पावत हो। सुबह में एक टोक बोले हो, तुरंत उठ के चल दिहन कि नाई चल दिहन। तुमसे तो इहो नाई पूछन कि तू कहाँ लई जात हो, खाली तोरे साथे चल दिहन है। ओकरे बाद तू टेंशन ना लियो, तुम्हें रास्ता में चाय पानी कुल पियाई था यार, तू काहे टेंशन लिया हो? नाई, नाई, तू बिना सोचे समझे बोले हो कैसे? ई बात तू कहो कैसे? मने तू हमें लल्लू पंजू समझ लियो हो? जितने जेकर भला सोचो, तितने ते और कचुआवत है। अगर तू हमरे ऊपर शक्का किहे होतो तो कौनो दिक्कत नाई रहा, लेकिन तू बाबा के ऊपर शक्का किहो, ई हमें रिस लाग गए का जान लियो अब तू। अरे यार कल्लू, काहे यार परेशान किहे हो? सुबेरवे से निकरा हो, ओकरे बाद गौधिरिया होई गए, और अब इतना दूर तक लया हो तो कम से कम वहीं तक पहुँचाए तो दियो हमें। सुखे काका का सोचे रहे, यन्हे तो भाई यस कचुआई थे, यस कचुआई दिए कि ये हमरे साथे आए नौवे नाई लीहे कहियो। एक काम करो, चलो घरे सुखे काका, और हमार गुस्सा जब शांत होई तो बिहान हम कुछ सोचब तुहे लावे, ठीक है? जब तुहे यह कुल करे के रहा तो का करे सुबेरे समय इतना दौड़ाए दियो यार तू, ई तू हमरे साथे बहुत गलत किहो। कल्लू यार, तुमसे का बताई, तू हमें इतना दौड़ाए दियो, इतना कांटा कोटी में दौड़ाए दियो, इतना झाली झंगुली में दौड़ाए दियो, इतना गोड़ा वोड़ा कटी गए है, इतना पिरात बाय, और तू ये हमें बतुआत हो दुनिया। हाँ, हाँ, हम तो तोरे कन्हवा बैठा रहन, हम तो चलते ही नाई रहन, जान परत है जौन बतुआत हो। हम तो चाहत रहन कि तोहार बियाह हो जाए, दू ठो लड़के पड़के हो जाए, तोहू जियो खाओ कौनो में, लेकिन तू ओकर पात्र हुओ ना कि ऐसे ढकेल दिए सड़वन खानी, खाली घूमो खेते खेते। देखत हो भैया, सुबेरे से ये इतना दौड़ाए दीन हमें, और ये हजुन कहते हैं तुम्हें हम नाई ले जाब। अब बताओ इनके साथे हम काव करी? सुखे काका, तू यहीं रहो और हम जाइत बा घरे, खाब पियब और टर्र मार के सोइब, और जब सुबेरे आइब तब देखा जाए कि चले के कौनी लंग। मने सुबेरवा तू हमें पाए जाबो बगियावा मा? मने तू हवा हवा आई उड़ी जाबो का कहूँ आसमानो आसमानो? उड़ी ना आई जा भैया, यह मच्छरवा देखा तो कितना बड़ा बड़ा अंगूरी इतना इतना मच्छर बाटे, ये सब तो जो गोदिया में उठाए ली हमें तो लेके चला जाइए आसमानो। पता लागे समय पूर हुए से पहले हमें पहुँचाए दिए भगवान के लगे। सुखे काका, तहार मुँह देख के हमरे कान काहे दया आवत है, तो अब तुहें लई चलब, लेकिन अब एका अगले पार्ट में हम देखाई कि तुहें लइके जाब, का होई, का नाई होई, एका अगले पार्ट में हम देखाई। देखो भैया, इनके ऊपर तो हमें भरोसा बा नाई, लेकिन आप सब अगला पार्ट जरूर देखा जाई, ताकि आप सब ई चीजिया जान पावा जाए कि हमें ये लई जात है कि हमरे साथे धोखा करत है। मने हम तू ये समझे हो, जौन कहे हन, तवन पूरा कइके देखाई।